और अवसो खाई गए। आई छपरी छपरा से जीव कचाई गा है। आ कहो बनवारी भइया, हमार बियाहवा होई कि नाई? आ नाई होई, कब्बो नाई होई। अरे ई काहे? अरे तोरे नसीबिया में सुखे सुख लिखा है। अरे भइया, हम समझन नाई। अरे त यस नाई समझ पइबे। आओ यह फटाफट टटिया बन्हवाई ले, आ तब समझाइत है तोका। अरे ई कुल कहानी ना बताओ हम्मे, हम काम अपने घर के नाई करित, आ तो तोहार करबे। अरे तो ससुर, अगर चला कहूँ पछियाओ और गुरगुर गुरगुर काँपत अगर आयो और टाटी किनारे बैठ्यो, तो खड़े एड़ा मारब, आ तो ई ना कहो कि बनवारी भइया तू जुलुम करत हो। अइसन है ना कि बहुत हम बड़बड़ नाई करित है, आ लेकिन जे हम्मे अंगुरी छुआई दी ना, आ ओकर हाथ कलम होई जाई। मने आय, सबके हड्डी में कैल्शियम भरा है और हमरे पानी है, आ केहू से दूबर पातर है मने। अरे उ तो समय बताई, आ चली दुई हत्थी, आ कुल नजाकत भूल जाबो। आ इतने जान रहा तो काहे नाई रमलौटनवा जब मारत रहा बच्यो है, तब ओकर हाथ नाई कलम कर पायो हो, मारिस नकुना कहीं खून फेंक दिहो भल्ल दे। अब मने काम के दाईं तोरे हैजा पकड़त है, आ चाय पकौड़ी खाए के होई तो मजे मजे चला आइबे। अरे झिनकू क बप्पा, फूट गे मुड़वा हमार। अरे कवन उंगली छुआइस है, तू खाली इतने बताई दियो हम्मे ना। आ जमन मार मारब कि सात पुश्तवन के लूल लंगड़ काना पैदा होइहैं। अरे झिनकू क बप्पा, केहू नाई मारा है, आ कोहड़ा फोरत रहा ना, कोहड़वा नाई फूट तो मुड़वा फूटी गा है। अरे धन्य हो महारानी। काव, काव, काव कहू, कोहड़ा फोरत में खोपड़ी फूटी गे, ई कैसे? अरे वही दिनवा ईंटा से फोरत रहन, ता तू कहो कि कब्बो खोपड़ियो के इस्तेमाल कइ लियो। अरे धन्य हो प्रभु, हमसे जरूर पिछले जन्म में कौनो भूल चूक, कौनो गलती, कौनो पाप भय रहा। अरे अब गनमे गइबो कि कहूँ लई चलबो, अब दवाई उवाई करइबो? आ एक चवन्नी नाई है जेबी में, आ मूस गिरे तो मर जाए। अब बताओ दवाई कहाँ से कराई हम? अरे हम है तो गम का है, आ ई लियो पैसा, जाओ दवाई कराओ। आ का रे, तै तो कलिहे कहत रहे कि जहर खाए के रुपया नाई है। अरे लुटावे खातिर रुपया थोड़ी ना है हमरे, आ ई तो तुहें ब्याज पे दीत है। आ डबले चक्कर काटी एका जाने रहो, आ 500 रुपया देत हई, आ ई अगले महीना 1000, आ फिर ओकरे अगले महीना 2000, फिर अगले महीना 3000, फिर अगले महीना 4000, आ जबले ना दे पइबो, हर महीना डबले चक्कर काटी हमार रुपया। अरे टेंशन ना लियो यार, आ जेकर लिहन तेकर देहन नाई, आ तोहार लिहे भाग आ जाइत है। अरे अदरक की तरह हो साले टेढ़ा मेढ़ा, आ तुहें तो हम रुपया देब, जस देब तस तुही जनबो साले सुखऊ। अरे बनवारी भइया, का कुछ कहो है? नाई, नाई हो सुखे, हम कुछ नाई कहन यार, तू बहुत बढ़िया आदमी हो, नेक आदमी हो। 6 महीना के टाइम है तोहरे पास, 6 महीना में ना अगर दई देबो ना, आ तो जोत लेब तोहार बिगहा हम। आ चल मोटकी, तोर हम दवाई कराई। अरे क्या हुआ? अरे रुपया दई के भर्ती भयो है का? अरे ये कैसी बात कर रहे हो? अरे यार बुरा मानत हो, आ देखात ना है तुहें कि खोपड़ी फूट गया है। आ निकालो आपन सुई और फार, आ लगाई दो 8-10 इंजेक्शन, अब ठिकाई जाए। अच्छा मने ई बताओ, आ डॉक्टर तय होस कि हम? अब बुरा ना मान्यो डॉक्टर साहब, आप डॉक्टर कम, पंडा ज्यादे लागत हो। अरे तुमसे तो बातें करना बेकार है। चाची, चार पाँच खुराक दवाई दे देत हई। अब सोवस पहले, जागस पहले, और ओका खाई लिहू और ठीक हो जाएगा। अरे कुल तो ठीक बा, लेकिन पहले ई बताओ तो चाची के का बोले है? अरे बाप रे बाप, ई कौन आदमी से पाला पड़ गए दादा। अरे तू कुल छोड़ो, अब पहले 10-12 सुई घोंपो पहले। अरे हमें तो लग रहा है जहर की सुई तुम्हें ही लगानी पड़ेगी साले। अरे तू पहले टेढ़ मेढ़ अदरक की तरह ऐसा टेढ़ा मेढ़ा बैठा पड़ा हो, आ ना इतना ठंडी होत बा, आ ना कुछ होत बा, आ मूड़े में गमछा बान्हे, बढ़िया जैकेट स्वेटर पहने, आ चुतरे के तरह एक हाथ दबाए बैठा हो, आए? आ तुहें डॉक्टर के बनाइस है रे? अब तू चुप रहो, कह दिहन। अब पहले तय बताओ रे, कैसे तय हमें चाची कहे, कैसे तय चाची कहे, एका बताओ हमें। अरे अम्मा जी, गलती होई गे, गलती। अरे हो लो, अम्मा जी पे आई गे, दहिजरक पूत, अम्मा जी हम तुहें लागत हई, अम्मा जी लागत हई। ए भगवान, ई पागल कहाँ से आई गइन? प्रभु बचाओ, आज हमार जान चली जाई, हे प्रभु। अरे डॉक्टर साहेब, कौनो सुई दवाई कइ दो भाई, जल्दी करो, बड़ा खून गिर गए। आ तोहरे कमी रहा साले, तू आई गो, तू है मेर होबो। एक काम कर सुखवा, आ एका पकड़, पकड़ के वही बान्ह कुर्सिया में तो, तब बताई डॉक्टर बना है साले।